हरे राम रे। का बबुआ? का? अरे राम रे, तो भूख लग गए हमरे। पहले अपन निकाल के लेके खाए ओली तब बोलाई। अच्छा। एक ही प्याज लेहे ही, ये इतना नमक एक ठे ले लेते ही, प्याज काट इतना रख देते ही, प्याज काट के खाई ली थी। एक रोटी हमार 3 दिन चला था, एक प्याज हमार जय दिन एका, ई तो खत्मे नहीं होत, नमक तो खत्मे नहीं होत, मिर्चा खत्मे नहीं होत, ऐसे लाई के ऐसे चाट चाट रख दी थी। हाय जिया गाड़ा, टेम्पुइया वाला तो लूटत रहन हमका, कहत रहन कि लावा दे दे 20 रुपया तोहरे हुआँ के। अब बतावा, हम 20 रुपया दे दी, हम खाइत का? हाय जिया गाड़ू, 5 रुपया में पूरा चली आए, बैठला के बताइत ना क्यों। कहाँ का नून चटिन भैया हा तू? ए मारा। चुप रहा, हमरे आवत आवत भूख लगत ना है। अरे आवत आवत का पैदल ही आवत या का? प्रतापगढ़ से 20 रुपया मांगत रहनी। आज तो 20 रुपया तो भाड़ा ही बात है। 20 रुपया ओकर ना देहे, 5 रुपया देहे, बता लगे जल्दी से भागिए। और हुआँ प्रतापगढ़ से उतरे तो मोहनगंज तक पैदल आवत ही, पैसा ना देहे। अरे राम रे। अगर इतना हम लुटा लगब तो का करब हम? देखत यहाँ एक दू ठे नमक ले आई, प्याज ले आई, ऐसे चाट ली थी, ऐसे रोटी खा ली थी, ये नमको चाट ली थी, ये मरचो ऐसे चाट ली थी। खत्म ही ना होत कबो हमार। एक बट्टी साबुन ली थी ना, तो 5 महीना चला था। अरे, मोर में लगावा तू कैसे सूंघ के धाई देत। एक ठे ली थी, आधा काट के रख दी थी। ओकरे बाद कपड़वा से छुआ दी थी, पछार के घंघोर के डाल दी थी, साबुन रख दी थी। तबे तहार कपड़वे गंधात है, हम कहे। चुप रह तू, बता दिया। हम कहे काहे गंधात है, जब तू कभौ साबुनो तेल न लगाउबू, त कपड़ो गंधाए ना। अब भागा एका धरा, हमरे घरे नून चटी वाला काम ना करा। आवत आवत भूख लगे, का करी तू बतावत? भूख लगी है, नून आ तेल चाटे बैठी या, देखावत या कि हम चाट चाट ऐसे धाई देत ही। ज्यादा जिन बोला करा, बता देत ही। अपने घरे हुई पत्थर कटाई देखावा करा। अगर साग सब्जी खा लागब तो हम बिक जाब। तो ये नून, ऐसे रतिये, ऐसे ये खात खात तू बिया बोना कर तू। कबो ना ये चाट से। जब भूख लागत था, तो एक चिल्हरे से ऐसे चाट के पानी पी ली थी एक लोटा, हो ही गया। ओए मोरे, ये गुड़ चीनी कबो ना ले तू? पेड़ा मिठाई ना खा तू? पेड़ा मिठाई की बात करती है। अच्छा छोड़ा तू, हम जाते ही घर में खाए बैठ के, हियाँ खाब तो नजर लगाए देबू तू। जा भैया। हो रे राम रे। का बबुआ? का हुआ ये लिए तो काहे झटका लग गल ये? अरे लिए मोरी देखी। माई, इतनी आलू कब हम देखे ना रे। अरे बुआ, नजर जिन लगाऊ तो वही मूल लेबे। इतनी आलू तू का करबू? खाना बनउबे, सब्जी बनउबे। इतनी आलू के? ए भगवान, तू सबके पेटो पिरवा देबू, नजर लगा देबू, इतना तू अगर बोलबू तो। इतनी आलू के सब्जी तू बनावत हो? और का, अब भैया सबका आटा तो चाहिए, अच्छे से। हिया हमका दिखत ही, हम नून चाट के जियत ही। तू नून चाट के ऐसन बाटू? नून चाट ली थी, एक रोटी 3 दिन खाई थी, नून चाट ली थी, प्याज चाट ली थी, ऐसे चलत गया हमारे होई के 2-4 साल। अरे हट तू बुआ, तू तो और गजब तो है। पैसवा इतना रह के का हुआ, जब मर जाबू तो रह के बरिया में जाबू का? अरे हम एस खाए लागब तो का करब? साड़ी में देखा थी 15 टिपियौनी लगी बाटे। हे भगवान। ए, तू आलू, आलू अब हमार जिन देखा जानू कि नाही, तू है एक टक कम देखा, तू हमसे बोलत ना, तू आलू न देखत या। देखत ही आज हम पहली बार इतनी आलू देखे ही। तू एको आलू सब्जी ना बनाऊ तू का? कहा दे हम सब्जी खाए ना यही अबे तक कभौ। चला तू जा, तोका हम सब्जी बना खियाई देते ही। ठीक है। हाँ, अच्छा। लेकिन इतनी ढेर के आलू जिन काटू। तोहरे पैसों के ना, हमरे घर के पैसों के। पानी पूरा एक कढ़ाई भर दू, आलू दू, एक ठी रहे के चाही बस। एक दाल डाल के दलियो बनावत होबू, एकरे मतलब। दलिया उलिया खाए ना यही कभो। हाँ, तो हमरे हियाँ सब बनत है। हे भगवान, इतनी बतावत तेज हियाँ आवे लगिहैं तो 1 रुपये कबो चीज न लइहैं। आया तो नून रोटी अपन लइके आया खात। गजब गजब मनई बताओ, इतनी आलू देख के इनके आँखें निकरी है। भगवाने करें।